ओके। दुपहरिया होई गए, कपारे पर घाम चला गा, अब अबहिन ये परी सोवती निहईन। ई मोटकी लाज लिहाज कुल धोई के पी लेहे बा, एकरे शर्मियो नाय लागत ब्या, 12 बजे ले सोवती ब्या। मोटकी, ए मोटकी, उठ रे, परी है भैंसिया से घोड़ा बेच के, है नहीं तो। कामचोर नहीं के, काम करे के मारा देखा कैसे परी बा मोटकी घोड़ा बेच के। मोटकी, ए मोटकी, उठ रे भैंसिया। देखत हयू बहिनी, काम करे के नाय मन कहत, त देखा कैसे परी है मोटका बीमारी के बहाना बनाई के। जा दायू, देखत है भगवान, मरे के बदियो नाय हमका सुकून बाय, सुख चैन बाय। मरे के बदियो हमार बुढ़िया हमका गरियावत ब्या। ओका लागत बा कि भाई हम जिंदा हई, ओका लागत बा हम नाटक करत हई। अब हम काव करी दादा? गरियाई लिया बूढ़ा, गरियाई लिया, जेतना गरियावे के मन कहे। हे, अब लौट के त हम आवे वाली हई नहीं। मोटकी, ए मोटकी, अरे ए मोटकी, उठ रे, कुंभकर्णवा का माई, ए उठ, ए मोटकी भैंसिया, उठती काहे नाय? अरे ए मोटकी, उठती काहे नाय है रे? अरे हे बहिनी, एतनी देर से हम गोहरावत हई मोटकी का, उठती काहे नाय न? ना कुछ बोलती ब्या, ना हिलती ब्या, ना डोलती ब्या। एतनी देर से हम गोहरावत हई बहिनी, एतनी देर में त मोटकी हमसे लड़ी बैठी हुअत। का जानी मोटकी मरी मुराए त नाई गए। तबहिना हमसे कहती रही कि हमार तबीयत ठीक नाई बाटे। तबहिना हमसे कहती रही बहिनी कि हमार तबीयत ठीक नाई बाटे। का जानी फुरे त नाई मरी गए मोटकी। अरे मोरी मैया हो, अरे ई तो हमरे मोटकी पतोहिया के ससुइया ही नाई चलती बाय। अरे हमार मोटकऊ पतोहिया, काहे का हमका छोड़ी के चली गयू रे मोरी पतोहिया? अरे हमार मोटकी पतोहिया, तू काहे का मरी गयू? अब हमका के चैहा बनाई के दे, के हमरे मुड़वा पर तेलवा ठोके, अउ के हमरी ताई खनवा बनाए, के हमका बनाई के खवाए, हमार मोटकी पतोहिया। ए हमार मोटकी पतोहिया, काहे का छोड़ी के चली गयू? अरे दादा हो, अब के हमार हाथ गोड़ मीजे, के हमार सेवा करे? अरे हमार मोटकी पतोहिया, काहे का छोड़ी के चली गए? अब हम केका संझवा सबेरवा गरियाउब? अरे हमार मोटकी पतोहिया, हम तूसे केतना काम करवावत रहेन, केतना गरियावत रहेन, कभौ कभौ मारिउ दियत रहेन, तबौ तू हमका पलट के जबबवा नाई दियत रहिउ रे मोरी मोटकी पतोहिया। हाँ? अरे हमार मोटका पतोहा, दिन भर हम तुहका गरियावा करती रहेन, लेकिन तब्बो तू कुछ नाई बोलती रहिउ। गदइहन की नाई कमवा करा करती रहिउ। अब हमार कुली कमवा के करे रे मोरी मोटकी पतोहिया? एतना हम तुहसे कमवा करवावती रहेन, तब्बो तू पलट के जबबवा नाई दियती रहिउ रे मोरी मोटकी पतोहिया। अरे ए मझिली छोटकी रे, अरे ए सझिलकी, अरे हियाँ आवा रे, देखा केतना बड़ा अनर्थ होइगा। अरे का भा अम्मा, काहे एतना जोरे जोरे चिल्लाती रही हो? अब कहो अम्मा, का भा, काहे तू रोवती है? अरे ए मझिला छोटका एवं सझिलका, तोहार बड़की जिज्जी, हमार बड़की पतोहिया, अब यही दुनिया में नाई ना। मोटकी अपने सबका छोड़ के चली गए। अरे मोरे मैया हो। अरे ई का कहती है अम्मा? अरे हम सही कहत हई रे सझिली, मोटकी अब यही दुनिया में नाई ना। अरे हमार मोटकी जिज्जी। अरे हमार मोटकी पतोहिया। अरे मोरी मोटकी कहाँ छोड़ के चली गई। जैसे अपना गयू वैसे हमहू का लइके गई हुअती रे मोरी मोटकऊ। देखत हा भैया बहिनी लोग, जबले हम जिंदा रहेन तबले हमार कौनो कदरी नाई रही, कौनो वैल्यू नाई रहा। ई बुढ़िया भतार काटी हमार जवनी बाटे, ई तो हमका 24 घंटा गरियावा करती रही। एको मिनट बैठी जाई बहिनी, त 72 72 गारी दियती रही ही। अब देखा बहिनी कैसे भुलुल भुलुल करती है बूढ़ा। अरे हमार देवरनिया भतार काटिन जवनिया है, देखियो बहिनी, रिरियात रहि गएन कि बहिनी एक गिलास पनिया केउ दइ दिया, दवइया केउ दइ दिया, लेकिन जब कहा भतार काटी नक्कौ निकरी हुए, एक गिलास पानी बिना, एक खुराक दवाई बिना हम मरि गएन। एक्कौ जनी हमें पुछत्तन नाय भई। अब आई हैं सब जनी रुआवै भुलभुलाए, मोटका जिज्जी काहे छोड़ के चली गई। जीते जी कुल मिला भतार काटिन हमका भूजि डाई। अब मरि गए है त देखा कैसे नौटंकी फैलाए हैं। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार मोटकी पतोहिया। बनौटी रोवाई रोवै आई हैं सब जनी, देखावा करती हैं झूठहिन के। हे, अब रोवा सब जनी, रोवा। अब थोड़ा हम आवे वाली है लौटि के। अरे बहिनी, अच्छा भवा, अच्छा भा मोटकी मरि गए, हमार सबसे बड़ी टेंशन ओराइ गए। जबले मोटकौ जिंदा रही, तबले हमका हरदम अरहवा करत रहिन, हमार ई कइ डरावा, ऊ कइ डरावा, बूढ़क पानी दयावा, बूढ़क खाना दयावा, बूढ़क गोड़ मींजि आवा, बूढ़क मूड़ मींजि आवा। जबले रही तबले हमें एकदम परेशान कइके धइ देहे रही, हरदम अरहवा करती रही। अच्छा भा मोटकी मरि गए, हमार सब परेशानी दूर होइ गए। अरे हमरी मइया हो, अरे बप्पा रे, के हमरा मुड़वा मारत बा दादा? अरे दादा रे दादा, कहूँ मोटकौ भूत बन के त ना आइ गई। अरे मोरी मइया रे, अब हम काउ करी, कहाँ जाई? लागत बा मोटका जिज्जी भूत होइ गई हई, अब तब हमका हेर हेर के मरिहैं। अरे दादा रे, अब हम कहाँ जाई, कहाँ लुकाई बहिनी? हमरे सिधाई के और हमरे अच्छाई के बहुत फायदा उठाइ लिहे रही छोटकी देवरनिया। अब हम तुहसे चुन चुन के बदला लियब, लेकिन अब हम तुहका छोड़ब ना। मरे के बाद अब हम तुहसे एक एक चीज के बदला लियब। काहे घबरानी है नानी? हे, अब तुहसे हम एक एक चीज के बदला लियब, चुन चुन के बदला लियब, जानी? अरे मोरी माई हो, अब हम बड़की जिज्जी के बारे में एक शब्द न बोलब। हाँ, हमें लागत बा मरे के बाद बड़की जिज्जी का आत्मावा भटकत बिया कुछ दियल ले। अबहीं कुछ कहब ना, अगर उनके बारे में कुछ बोलब तो जरूर हमका मरिहैं। अब जबले बड़की जिज्जी क्रिया करम ना होइ जाए, अंतिम संस्कार ना होइ जाए, तबले हमें आपन मुँह बंद रखे के पड़े। नाय बहिनी, अगर एक्कौ शब्द बोलेन मोटका जिज्जी के बारे में, तब हमसे चुन चुन के बदला लेइहैं। हाँ। जबले बड़की जिज्जी नीक के फूँकि तापि ना उठे, एकदम से इनका नामो निशान ना मिटि जाए, तबले हमें आपन मुँह बंदे रखे के पड़े। हाँ। ए हे बड़की अम्मा, कैसे एतना दूर ले अबहीं तू सोती नहीं हयू? आय, देखा कपारे पर घाम निकरि गवा, अब अबहीं तू अलरी नहीं हयू। उठा बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, आ केस तोहरे सब जनी रोवती हयू काहे के ताय? केहू मर मुराई गा का? काहे के रोवती है तोहरे सब जनी? अरे यह करठवा हमें मोहात रहा सबसे ज्यादा। बाकी सब त मतलबी यार रहे, मतलबी यार, सब अपने मतलब से याद करत रहे बस। लेकिन हमरे अंतिम समय में ई हमार करठवा नाय हमें देखे आवा। अरे ए कल्लू भैया, हमार मोटकी पतोहिया, तोहार बड़की अम्मा, अब ये दुनिया में नाय रहि गई, छोड़ के चली गई अपने सबका। अरे हमार बड़की अम्मा, ई कौने गलती के सजा दिहु हमका? अरे बड़की अम्मा, काहे हमका छोड़ के चली गयू रे हमारी बड़की अम्मा? अरे हमार बड़की अम्मा, अब के हमका सबेरे सबेरे चाय पराठा खवाए? अरे हमार बड़की अम्मा, अब हमका के करठवा करठवा कहि के बलाए? अरे हमार बड़की अम्मा, काहे तू हमका छोड़ के चली गयू? ए बड़की अम्मा, तू कहे रही हम फुलगेनवा से तोहार बियाह कराउब। अब के हमार बियाह कराए फुलगेनवा से? अरे हमार बड़की अम्मा। चुप रहा हमार कल्लू भैया, अब जवन होए के रहा तवन होई गवा, जेका जाए के रहा ते चला गवा। अब रोए गाए कुछ मिले के नाई ना। अरे काव भा रे कलुआ, तैं रोवत काहे है? अरे हमार बनवारी बेटवा, अरे भैया अब तू रड़ुआ होई गया। अरे हमार बड़की जिज्जी। का रे माई, काव भा, काहे तन्हन कुल मिला रोवत हया? का होइगा? अरे बड़कऊ, बड़की जिज्जी अपने सबका छोड़ के चली गई। अब बड़की जिज्जी नाई हईनी, अरे दादा हो दादा। हे भगवान, ई मोटकी कहि के बोलउबा रे मोरे बड़कऊ। अब गौवा भर मा गली गली केका हेरबा रे मोरे बड़कऊ। अरे बड़कऊ, बड़की दीदी चली गई तूका छोड़ के। अरे तोन्हन ई काव कहत हा? सही में मोटकी मरि गई? अरे भैया, तोहरे विश्वास नाई ना, मोटकी फुरई मरि गई। मोटकी अपने सबके बीच में नाई ना अब। अब तू रड़ुआ होई गया भैया। हे हमरे भगवान, ई काव कई दिहा। अरे भैया, सही में मोटकी मरि गई? राम दे भैया, हमरे तो विश्वास ही नाई हुअत बाय। हम तो जनते ही नाई रहन भैया कि मोटकी हमका इतनी जल्दी छुटकारा दई दे। अच्छा भवा मोटकी चली गई, जबले रही तबले हमका चैन से जिए नाई दिहिस। मोटकी चली गई भैया, यसे ज्यादा खुशी का बात हमरी ताई काव होए। भले चली गई मोटकी। अरे भैया, कहूँ हम कौनो सपना उपना त नाई देखत हई? हमरे तो विश्वास ही नाई हुअत बा कि मोटकी हमका इतना जल्दी छोड़ के चली गई। अच्छा भवा, भले चली गई मोटकी। हाँ, अरे गई तो गई मोटकी। अब जान लिया मोटकी चली गई, हमार रास्ता साफ होई गई। हे, गई तो गई मोटकऊ। मोटकी मरि गई भैया, अब हमार सपना पूरा होई जाए। हम तो कहित भैया भले चली गई मोटकी, जान लिया खइहस खतम होई गवा। यह जान लिया भैया, एकदम हमरे जीव के कचाहिन किहे रहती रही मोटकी। जबले रही मोटकी तबले झगड़वे त करती रही 24 घंटा, हमका सुख से रहै नाई दियती रही। इतना खइहस मचाए रहती रही मोटकी कि हमका सुख से जिए खाए नाई देती रही भैया। यह जान लिया मोटकी चली गई, यह जान लिया भैया, हमें बहुत खुशी बाय। अरे, ई बड़की जिज्जी घरा के सरौना पिटना मचा बा, केउ मरि मुराई गा का दादा? अरे, बड़की जिज्जी चली बसी का? अरे बनवारी भैया, का होइगा? बड़की जिज्जी एक्सपायर होइ गई का? ये चटकीला भौजी का जनी कहाँ से आए के पहुँच गई, रंग मा भंग हमरे डाई दिहिन। मोटकी तो चली गई, अब मोटकी के मरे के खुशी नाई सोझे मनाई पावत है। अच्छा भवा मरि गई मोटका, हैं, चली गई, छुट्टी मिली। इतनी मोट के रही भैंसिया से, और बैठ जाती रही अगर साइकिल पे हमरे, तो हमरे साइकिल के टायर पंचर होइ जात रहा। बड़े मजबूरी में हम मोटकी के अपने साथे लइके जात रहन भैया, और मोटकी के साथे हमार कहूँ जाए के नाय मन कहत रहा। सरवा मेला ठेला अजारे बजारे गाँव देश में कहूँ मोटकी के साथे निकर जाई, त सब मनइवे देख देख हमका हँसे। सब मजा लेत रहे भैया, कहाँ मोटू पतलू की जोड़ी। लेकिन अब कौनो दिक्कत ही नाई ना, अब मोटकी मरि गए, अब हमार सपना पूरा होइ जाए। अब बढ़िया गोरहर गोरहर पातर पातर मेहरारू से बियाह करबै, और वही के लाए के राखब। बहुत दिन से हम मनावत रहन भैया कि भगवान जल्दी मोटकी के लइके जाए। अब की नवरातन में भगवान हमार सुन लिहिन। हे दुर्गा मैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन जाते जाते हमार मनोकामना पूर्ण कइके गयू। अच्छा भवा जौन अपने साथे साथे मोटकी को उठाई लइ गयू। जाई मोटका के फूँक तापि आई, ओकरे बाद कौनो बढ़िया लड़की देख के मस्त बियाह कइ लियबै। बढ़िया धन दौलत मिल जाए, दान दहेज मिल जाए, और बढ़िया पातर पातर गोरहर गोरहर मेहररुओ मिल जाए। जाए दिया, भले चली गई मोटकी। ई मोटकी जबले रही, तबले झगड़वे त करत ही रही हरदम। अब हम बढ़िया पातर पातर सुंदर सुंदर मेहरारू लइके आउब। अरे राम हो राम, इतना बड़ा राज तू छुपाए रहे अपने मन मा? जा बनवारी दहिजरा क पूत, हमें नाय पता रहा कि तू अपने मन मा इतना बड़ा राज छुपाए के बैठा हया। नाही कि हम मरिती ना, पहिले तुहैं मारि के तब्बे हम मरिती। जा बड़कऊ, जा बड़की जिज्जी के फूँके तापे के इंतजाम करा। नाही तो जबले बड़की जिज्जी रहिहैं सबके अँखिया समनवा, तबले जान लिया सबका दुखै होए, सब रोवतै बिलकथै रहिहैं। अरे हमरी मैया हो, हम तो जानी सब जनी मजाक करती हैं कि जान कौआ वौआ बैठा रहा हुआ जिज्जी के ऊपरा। लेकिन भवानी परै जाए, ये सब जने तो फूँके तापे के बात करत हैं। को हो बनवारी भैया, का फुरै बड़की जिज्जी गुजरी गई? काव बताई भैया, मोटकी मरि गए, हमरे इतनी खुशी बा कि हमार खुशी समात ही नाई ना। लेकिन अब काव करी, अगर जाहिर कइ दियब तो चटकीला भौजी औजी यह कहिहैं कि मेहररुआ मरि गए, इनके कौनो दुखाई नाई ना। तो यही मारे आपन खुशी हम जाहिर ना होए दियब। हाँ, लावा थोर थार रोवइ ली, नाहीं सब कहिहैं कि मेहररुआ मरि गए, मनसेधुआ कौनो फर्क ही नाई परत बा। वैसे मोटकी हमका बदनाम किहे रही, इनसे बतलात है, उनसे बतलात है, नाहीं सब इहे फुरै कहिहैं कि केहू के चक्कर में रहे बनवारी, तबै नाय दुख भा इनका। बोलत काहे नाहीं है बनवारी भइया? फुरै बड़की दीदी गुजरि गई? अरे चटकीला भौजी, फुरै मोटकी हमका छोड़ के चली गई। अरे हमार मोटकी रे, अरे मोटको, काहे हमका छोड़ के चली गई दादा? अरे चटकीला भौजी, हमार मोटकी कहती रही, अबकी करवा चौथ मा हमरी ताईं लाल लाल लहंगा खरीद के लेके आया। अब अपने मोटकी के ताईं हम 10,000 वाला लहंगा खरीद लेहे रहेन, लेकिन अब हमार मोटकी नाई रहि गए। अरे दादा, अब हमार ललका लहंगा के पहिरे? जिनि रोवा बनवारी भइया, जिनि रोवा, का करबा? उनके समय घड़ी होई गा रहा। अब वे जै दिन की ताईं आई रही, तै दिन उनके पूर होई गा। अब गई छोड़ के अपने सबका। अरे हमार बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, तू ई काम कई के चली गइउ। चटकिलियो भतार काटो नाही त अपने नैहरे जाती रही त 20 रुपया हमसे लेहे रही। अब होई गा होए 5 साल, देख नाम ना लेती रही, यही मारे हम इनसे 200 रुपया ले लिहन। ये सोचत रही हमही बहुत चालाकी है, तो मोटका जिज्जी चालाकी ना है। अब 200 रुपया लिए ताई आवे हमरे लगे, इतना आसानी से 200 रुपया थोड़ा ये पाई जइहैं। ओकरी ताई इनका मारे के परे। हाँ। इनका 200 रुपया बहुत होई गवा, हमार 20 रुपया कुछ नाई भए। ये जेतना मनई हैं सब खाली अपने अपने मतलबवे भर का रोवत हैं, केहू हमसे सच्चा प्रेम करबई नाई करत जैसे। ये हमार पहिलहटवा करेठवा जवन कलुआ बा, ये हमें मोहात रहा एकदम सच्चे मन से। अरे हमार बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अब तो छोड़ के चली गई, अब के हमका सरसैया दे बेचे ताई चोराए चोराए? अरे बड़की अम्मा, अब तो नमकीनिया बिस्कुटवा ना खाए के पाउब। अरे हमार बड़की अम्मा हो, अरे दादा, काहे छोड़ के चली गई? गेहूं निकाल निकाल तसला म देत रही, बेच बेच लावत रहे नमकीन बिस्कुट, दाल मुआट। बूढ़ा खेते चली जाती रही तो एक एक बोरा गेहूं, सरसों, चना, केराव कुल निकाल निकाल दे देत रही, ले जात रहन बाजारी बेच के। बढ़िया चाट, चाउमीन, गोलगप्पा कुल लावत रहन, दोनों जने खात रहन मजे से। अरे हमार बड़की अम्मा, अब के सरसैया बेचई का दे? अरे हमारी मैया हो, इहउ छिन्नी गाड़ा अपने मतलब की ताई रोवत बा। आय फूंका परै जाए बहिनी, जब सब अपने अपने मतलबवै ताई रोवत बा, तब अच्छा भवा हम मरी गयन। हाँ बड़कऊ, अब जल्दी इंतजाम करा, लाई चला बड़की जिज्जी का कहूँ फूंक ताप के छुट्टी करा। अब तो बड़की जिज्जी चलिन गई, ले चला इनके अपन माटी वाटी दे आवा। अच्छा हे बड़कऊ, अब ज्यादा देरी ना लगावा, अब बड़की जिज्जी के लइके चला, फूंक ताप के इनके अंतिम संस्कार कइके छुट्टी करा। हाँ बड़कऊ, देखा संझा हुए वाली बा, लइ चला बड़की जिज्जी का जलाए वलाए के छुट्टी करा, नहीं संझा होई जाए तो फिर जलाए न पउबा जिज्जी का। हाँ भइया, लइ चला, लइ चला जल्दी फूंक ताप के छुट्टी करा। अब तो जवन हुए के रहा तवन होइन गवा, अब ज्यादा देर ले कहीं रोके कउनो फायदा वायदा बाय नाय। और का अम्मा, जेतने देखा जाए बड़की जिज्जी का, उतने दुखा होए। यही ले भले लइ जा फूंक ताप के छुट्टी करा, न देखा जाए न दुख होए। ए बनवारी भइया, ज्यादा दुखी ना हुआ। अब का करबा भइया, जवन तोहरे नसीब में रहा तवन भवा। मोटकी आज तोहार साथ छोड़ के चली गए, हमें बहुत दुख बा बेटवा, बहुत दुख बा। लेकिन का करबा लल्ला, होनी का केहू टाली नाई सकत। मोटकऊ चली गई, ऐसे हमें कौनो दुख नाई ना भइया। हाँ, गई तो गई मोटकऊ, दूसर लै आउब। और का भइया, मोटकऊ मरी गई, अब बढ़िया पातर पातर सुंदर सुंदर मेहरारू लइके आउब। कवन दुख बा हमका, उल्टे हम तो और खुश हई भइया। अच्छा भा मोटकी छोड़ के हमका चली गए। का सोचत हा भइया, ज्यादा सोचा विचारा ना। अब लइ चला मोटकी का फूंक ताप के छुट्टी करा। हाँ बनवारी भइया, अब तो मोटका चलिन गई, ले जा इनके फूंक ताप के इनके अंतिम संस्कार करा, छुट्टी पावा, नहीं रात भर के लहास बैठ के रखाए। अरे हम तो इतना खुश हई, हमार तो यह मन कहत बा मोटकी के फूंक दी यहीं बरी जाए। लेकिन भइया जवन रस्म और रिवाज बाटे गाँव देस के, वह तो करब जरूरी बा। हाँ माई, ठीक है कहती है, अब ज्यादा देर रोके कौनो फायदा नाई ना। चला लइके चली फूंक ताप के छुट्टी करी, अब तो मोटकी चलिन गए। पहिले तो कुल घरे हमका एक गिलास पानी बिना और दवाई बिना मार डराइन, अब फूंकक ताई एकतान है। जा भगवान, कैसन जमाना बाय। बला लिया भइया सुखे उखे का, जा बसवा काटी लावा, आपन लइके चला मोटकी का। राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा मस्त है। कल्लू बेटवा, ऐसा नाय कहा जात, तोहार बड़की अम्मा हुए। राम नाम सत्य है। सबकी यही गत है। राम नाम सत्य है। सबका ई है गति है। अरे बनवारी भइया, तिनची हाली हाली चला, ना अब्बे संझा होइ जाए, और संझा के मुर्दा नाय फूक जाते। अरे अम्मा, हम तो हाली हाली चलते हई, लेकिन मुड़वा जब हथिया के लादे हई, त केतना हाली हाली चली पाउब? हे भगवान, हे विधाता, कृपा करा भगवान, कृपा करा, एक बार हमका फिर से जिंदा कइ दिया। एक दाईं फिर से हम आपन शरीर पाई जाई भगवान, त इनके सब जने से हम चुनि चुनि के बदला ली। बतावा भगवान, हम इनके सब जने ताईं एतना एतना करती रहेन, एतना मोहाती रहेन, इनके सबका एतनी सेवा करती रहेन, केतना कुछ हम इनके सब जने ताईं करती रहेन, लेकिन ये सब जने हमरे विषय में केतना बुरा सोचा थिन। और विशेष कइके हमरा झिनकू के बप्पा, सारी जिंदगी बहिनी हम तो यही टेंशन में मरी जाती रहन कि अगर हमें कुछ होइ जाए तो हमरे झिनकू के बप्पा का होए। देखत यहाँ बहिनी, हमरे मरे से हमरे झिनकू के बप्पा कौनो टेंशन नहीं नाई ना, वह तो और ज्यादा खुश हैं कि भले मोटकी चली गए, अब दूसर बियाह करके कइ लउबे। हुआ देखा बहिनी, ऊपर से कहत है कि हथिया इतनी गंभीर के बा, कैसे हम चली लइके हाली हाली। ए देख लिया बहिनी, मरत देरी नाय भय, मनई काव से काव नाय कहै लाग। एक्कौ दुई घंटा नाय बीता बहिनी, कुल भुलाई गए हमार सब जने। कुछ ना याद बा इनके सबका कि मोटकी हमरे सबके साथे काव किहे रही। तो बहिनी, दुई चार दिन में तो इनके सब हमार नाव निशान कुल मिटाई देइहैं। हमें इनके सबसे बदला लिएक बा भगवान। हे भगवान प्रभुनाथ, कृपा करा भगवान, एक बार फिर से हमका जीवन दान दिया। अरे हे, कहाँ लइके जात हा तोहरे सब जने हमका? बड़की मम्मी हमार जिंदा होई गई, बड़की मम्मी हमार जिंदा होई गई, बड़की अम्मा जिंदा होई गई, बड़की अम्मा जिंदा होई गई, बड़की मम्मी हमार जिंदा होई गई। ओए, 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 लोय, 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 लोय। भूत! हे भगवान, ई मोटकी जीते जी हमका सुकून से कहियो रहाई नाई दिहिस, अब मरी गई बा तबो न हमका सुकून से रहाई दे। बाबा जी, भूत होई गई। लागत बा ई भूत बन के अब हमार जीना दुश्वार कई दे। अरे भागा, बड़की जीजी भूत बन गई। अरे बहिनी भागा, बड़की जीजी भूत बन गई। भागो। अरे भागा बहिनी, बड़की जीजी भूत बन गई। भागो। भागो। अरे रुका रुका, कहाँ सब जने भागा हा? हमहू के लेहे चला अपने सथवा। अरे बप्पा रे बप्पा, जीजी के भूतवा पछुआई लीस। भागो। भागो। अरे भाग चला रे, हाली हाली भाग चला। नाई मोटकी के भूतवा अपने सबका छोड़े ना। जबले जियत रही मोटकी तबले परेशान किहे रही, अब मर गई तबो नाई हमरा सबका छोड़त बियाए। देखियो बहिनी, बूढ़ा उढ़ा सोचत यहाँ कि मोटकी मरी गए, लेकिन बहिनी मोटका मरे वाली नाई है। भैया बहिनी, जब तक आप सबका दुआ रहे हमरे ऊपर, हमार केहू कुछ बिगाड़ी नाई सकत। यमराजा नाई कुछ कह सकते हमार। हाँ, तो सबही भैया बहिनी लोग आपन दुआ और आशीर्वाद ऐसे बनाए रखे हमरे ऊपर। वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।